काका। का हुए? अस्की दे दे तो। रुक जा, पानी दे तनका। और नाहीं है केउ का? अरे बाटिन काहे ना, केउ मर गया भाई? बाटिन बहुत जने का कुल तो अकेले तो मर से दुकान सजावत हो देखा। तो का करी? लावा अस्की दो 5 रुपया का। तीन ठो मिलत है? तीन ठो नहीं, चार ठो मिलत है, अब चार मिले लाग। अरे अच्छा, तो ले ले, ले। पैसा दे। पैसा नहीं बा काका, गल्ला बलई। मारा बाबा, बस हो जाएगा वो। गल्लवा लाइब, गल्लवा। गल्लवा नहीं लेते हो? ले थे, ले थे। अब लइके आए थे, एक बोरा बा धान हमारे। बा? हाँ। बढ़िया है? धनवा बढ़िया बा, महीन का धान हुआ हाँ, तब लाओ दिखाओ। अरे लइके आई बोरवा, बोरवा सहित तौल लिहो। हाँ, लाओ। बोरवा सहित नहीं, डाड़ी तौल। अरे नहीं, इसे बोरवा काट लिहो का ना। हाँ, ठीक है। तो बोरवा लेके आओ थे। हाँ। तो जल्दी लेके आओ। अरे हम का का लाई? चुतिया ना बनाए। नहीं, चुतिया नहीं, लेके आए। का बताई जो करा कह के रहा कि वो अस्किया लेके गए, कहीं से अब्बे लेके आए गए काका धनवा। अब बेटा ही नहीं लाए, बताओ, हम बैठा गोरी थे, कहीं से एक बोरा लेके आए। बहुत वाहियात बात है। आए गए सब हम लोग को बताए, खाली तो आए तो मरबे करम, ना लेके आए तो। अब हम फैलाए, ऊपर बैठा है अपन तराजू, ससुर आए ना आए वही कर दिया। 5 रुपया का अस्की का भी सार बराबर धान बेचे के पड़त बाटे, को समझ में नहीं आवत काका। आइए। ना, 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 ना। अगोरता रहन मत काम तुम्हारे। अरे काका, कहो ना। खोल। घरा सब रही ना, तो करते रहन कि चोरी लाया है? हाँ। ये सारे नहीं तो बोरा भर के लेके चला आई। कहो ना। अब हम का कर कहे जाई? 12-12 सुपर खाई थे एक दाई में। हाँ। हाँ। अरे तो ले। चालू हो गया, चालू हो गया। रुक रे। हाँ। हो रे। देखो एकदम साफ है भाई। हाँ, भर, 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 भर। भर। आधा किलो हुआ का करे धरे? हाँ। अच्छा, आधा किलो होना चाहिए। एका धर देना, ठीक बा? कै किलो होई गयो? 1.5। चलो तौलो। तो भर, भर। भर, भर। अरे, 1.5 किलो धनवन भर पहा। अबे कहाँ भाई? क्या करते? हाँ, और भर, और भर। और भरी। भाई, ये राम है राम। भर हाली, हाली। कान का ताकत है हर बार। भरे ना तो हम चला जाइए भाई, हमरे में। और भरे राम। ए, आ भाई। राम है राम है। राम है राम। ओहो काका, तो जुइया भरी भरी जात राम है राम। अबे कम भाई, उठा। राम है राम। राम है राम। हाँ, दुई, राम, राम। एक हो गया, एक। राम का बात एक नहीं भाई। एक भाई। एक घर वाला। ये का एक घर वाला? राम है राम कहन नहीं है। राम है राम। हाँ। राम के बाद एक दुई धारा नहीं भाई। राम है राम भाई नहीं। तब तो एक होई। धर, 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 जल्दी धर। देखे कि नहीं देखे? का ताकत है? अरे अब घर लाए बाटी तो दिए कहिए। राम है राम। चल, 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 चल। चल, हाली देख के भाग जाना तो तोर दादा आ गई है। वो आई गए, पता पाए गए, मरबे करी है। नाई काका, चुपके से लेके आए ना। देख डंडिया, डंडिया देख बराबर भाई। हाँ, एक छोड़ दिया। डंडिया देख, डंडिया। ए, एक दिया। देख बराबर भाई। हाँ, बराबर भाई काका। हाँ, तब ठीक भाई। दुइये है, दुइये। दुइये है, दुइये। बहुत हरामी है। दुई भर है। राम के बाद दुइये तो भाई। राम के बाद दुई नहीं है। काका चोरी ला है जो रोना काहे तो तू। ए, बहुत वाहियात बात है। धर, राम के बाद दुई भाई। अब तू राम रहे ना। तब, अबे आओ लाओ। हाय, हाय, डरिया देखा कराई है। हाँ, हटाई दे, हाय देख। हाय दिया, खाई बराबर। भाई ना? हाँ, हाँ, काका बराबर बा, हाँ, बराबर बा। तीन है, तीन। चलो, तीन बच्चा, तीन। तीन धारा। चलो, बेईमानी देखा जाए। हट, बेईमानी का तीन। तीन है, तीन। हथवा, हथवा हटा, हटा, हाँ, हटा। तो हटा है, चल। हाँ, तो तीन, तीन। डाली देखा कर। अबे धर और अबे कम बाटे देखा था। धरे रहो, और धरे रहो। और तनके कम बाय। दिया, और तनके कम बाय। अबे आए ना, आ गया, आ गया, दिया, दिया, दिया। राम है, तीन, तीन भाई, तीन। तीन भाई, तीन। अब की चार है, चार। देख, चार है, चार। काका, देखो, दुकानिया पे गाहकी आए। हाँ? गाहकी। कौन भरे? अब रुका रो। धनवा भरे है? हाँ, हाँ, काका, भरे, धर, धर, भरे। धर। धर, बोलवा उल्ट दे। रुक जाओ। का बताई? बेईमान है का? हम बेईमानी करते हैं, चलो उठाओ। अच्छा, राम है राम। ओ, तीन, चार, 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 राइट, सही तो बात है, दे। चार, चार, चार। धर, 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 जल्दी धर। कटवा देखा कर। कटवा देखा कर। देख पूर भाई। अबहिन कहाँ भाई? ला धर तो रहे। हम ना लगाए हैं कुछ ऊपर। कहाँ लगाए हैं? हाँ, चल, देख बराबर नाहीं भाई, बाबू, धर, धर, धर। भाई, हाँ, ऊपर देखा कर। देख, हाँ, ठीक भाई। ठीक, ठीक। हटा, हटा, ध्यान दिया। हाँ, सब ठीक है। पाँच भाई, पाँच। बराबर केहन बच्चा का? अरे, दू दाना, चार दाना बनिया होई, मतलब, दू चार दाना ज्यादा नहीं जाए तब। अरे काका, तू हरी धरवन, तू का बोलत, आधा किलो, पौना किलो भाई, आधा किलो ना, मैं 150 ग्राम, उ तो बनिया खात हुआ बाहर वाला। लाओ। 50 ग्राम, 2 ग्राम जाए ना, मतलब, मैं एक के धारा तौल जाए कैसे? लाओ, लाओ, धरो। चोराए ला है काका, नहीं रखो, नहीं, लौटाए नहीं। कौन चीज है खोली? लौटाए नहीं। गहकी आवत है दुकनिया काका। गहकी, हाँ, अच्छा, यहाँ पर देख लेब हम। गहकी आवत है हाँ, हम काका। देख लेब, देख लेब। हाँ, आवत है, आवत है, देख लेब। रहे दे, रहे दे, रहे दे, लाओ, बस, बस। अरे, तो भरा कर तो। तो मजे मजे धरा थी। धर, हाँ, धर। धर, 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 जल्दी धर। धर, हाँ, धर। काका। और धर, और धर। हाँ, धर, धर, धर। धर, हाँ, धर। डंडिया ताको काका, समझ है देखत है, देखत है हम, धर, धर, धर। हाँ, धर, धर, धर। धर, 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 चार भाई, पाँच भाई। पाँच होइ गए? पाँच होइ गए, पाँच। हाँ। ये तो धनवा खतम नाहीं होल बे, आइए ढूल आ गए रे। अरे काका। उल्ट दे, उल्ट दे। पहिलका धान हुआ है। अरे महिनका वजन तो है, है, वो तो जानी थे। महिनका हुआ काका ई। हाँ, महिनका हुआ है। हे, ई धान आई गया, घर में खा। अरे काका, वो खाली अब घाटा हो जात। बहुत बड़ा बेईमान तू भाई, खा। तोर घाटा हो जात, हम यहाँ से गिरावत रहे। अच्छा। भर गया रहा। हाँ। देख नहीं पाओ बच्चा, लाओ धरो। लाओ। इधर, देख हमें कम, कम बाय। धर, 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 जल्दी धर। अब कम नहीं बा भाई। अब हम नहीं तौलवाई। हाँ। रहाई दियो। अरे रुक, ये तो हो गए। रुक रे। वो तो खुद, ना धर हो बेटा। रहाई दियो, बिना हम का नहीं। अच्छा, धर हो आधा किलो। दे, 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 अच्छा, दे, ला, हरे, तो ला। कुछ नहीं, तू बेईमानी करते हो। बेईमानी कहाँ के मेरे? पान धारा भाई। पान धार धान हुआ है। तब? बोरा भर धान ला, बोरा तो का तो राम है, राम, दो तीन धार है, चार धार। धार तब लेना है, ना? गाय तो दूसरे ही है, हुआ है। अच्छा, रुक, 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 ले, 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 पैसा ले लेबे? नहीं, पैसा नहीं हम बचाए। बहुत ठगवा सारे के का बोल। भैया, कहाँ जात हो? ये जात ही चाय पत्ती आने धनवा बेच के। कहाँ लेके जाबो? वही श्री बाबा यहाँ जात ही। अरे सार, बहुत बज ठग बा भैया। सही? हाँ। चलते तौला हमार बेईमानी के पटक के मारब ना। अरे एक बोरा धान लेके गए रहन, आधे में राम है राम, राम है राम। बताओ, धरवा सार गिनबन करत कहा तो पसंद, अब मुहर लगावत नीचवा। ओकरे बदिया डंडिया पकड़े रहत है। इतना बेईमान है? हाँ, ओका सार कहा तो डंडिया ताको, डंडिया ताको, डंडिया ताको। ये पूरा बोरा भर के लेके रहो। अरे भैया, लेके गए रहन मर्दे, ये पूरा बोरवा भर के लेके गए रहन। तो आधा काहे लौटा लायो? अरे भैया, आधे तौलुआ धरे महंगाई गए भैया, कब काव बताई। अच्छा ठीक बा, हम जाए देखित है। जाओ देखो भैया, लेकिन है, हाँ? दिमाग लगाए रहो, निचवा गोड़ लगाए लेत हैं, पलनवा पकड़े रहत। अरे ठीक बा, हम अपना तौलवाई। हाँ, जाओ भैया। हाँ। बेटा गोरी कौनो होते नहीं हो, खाली जोकरा बेच के गए। ए जी बाबा। हाँ भैया। ये बताओ, धनवा कै रुपया किलो बा? 22 रुपया किलो। 23 लगा लो। वो कम लगाई ले। चलो, 22 लगाई दे। अच्छा, तौलो। लाओ। अरे, वहाँ पे तरजुइया वहाँ पसंद ना बनाया, हाँ? ए, देखो, इम दान रह गया रे। हाँ, जाने ना। दान रहे, बेईमान रहेगा। वही ना, बेईमान निकले। वही दान रहेगा। अरे, ये वही बच्चा, हम बेईमानी नहीं करी। चलो, धरो, लाओ, लाओ। हम रह गए वही। वही खाली के हो यार। अरे, ईमानदारी से तौले पूरा। ईमानदारी से तौले थे। अबे हम उम्र सारी। सामान बढ़िया। ईमानदारी से तौलो। तौलो? अरे, धरबो हइये ना, कहाँ से तौलो? हम एकदम ईमानदारी से तौलो। हटाओ। हटाओ तो, बराबर है ना? हाँ, आपके बराबर बा। ठीक है, तीन। कितना होई? तो पूरो नहीं धरी। कितना? आधा किलो होई। तौल के ला रहे हो? आधा किलो होई। तीन नहीं तौले हो ना? हाँ? 3.5 किलो ला रहे हैं, देखी था। ई कौन में तौले हो? कौन में तौले ना? तो मने आधा किलो धनवा नहीं ठहरा, 3.5 किलो ला रहे हैं, 3 किलो ठहरा। भैया, अब जितना ला रहे हो, तो गिर गए होई। मने कहाँ गिरी? झोरा में से कहाँ गिर जाई? झोरा को फाटो तो नहीं बा। तौल के ला रहे हो? और का? हम भाई, तार बटवा वजन रहा होई यार। मने बटवा दुई मेर आवत है। बाबा, और का कहूँ, कुछ पसंद ना रहा होई। मने हमरे तरजुइया पसंद रहा, तार नहीं बा। हमार पसंद तनको ना बेटा, देख लियो भाई। अब गिराई दी? हाँ, गिराओ। आधा किलो, मत 300 ग्राम। हाँ, आधा किलो मान के गिराओ, लियो। नहीं, मार दे। चलो, ओका बस खड़ा रहो, देखी तोहार पसंद। आधा किलो नहीं मानब। देखो, पतंगा तनको नहीं पाई। तो जुइया तो ठीक बा हो, तो तौले ही कोई गड़बड़ी किया हो? तौले में सामने देखा हो, मतलब कौन कौन, अरे यार, बेईमान बनइबो का एकदम से? भैया। लाओ, चीनी बा? चीनी बा, और का? चाय पत्ती? चाय पत्ती बा। लाओ, दो ठो, दो पैकेट टोस्ट दे दो। टोस्ट दे दे? हाँ। और टोस्ट ले लो। पावरोटियो दे दे दो ठो। पावरोटियो ले लो दो ठो। तो अभी दुनो 48 रुपया होइ गए। हाँ। हाँ। एक ठो सरफ दे दो। एक ठो सरफ? एक ठो सरफ ले लो। दो ठो साबुन दे दो। दो ठो साबुन ले लो। ये का लेबो? हाँ, हाँ, कि अलग से लेबो? अरे, जौन दे दे, नहाए वाला कुल हुआ। दो ठो लेबो? चारों दे दो, मर्दे। तब का, भैया, अब जोड़ो, कै रुपया भा? 107 रुपया हो गया। 107 रुपया हो गया, बचा कितना? 30 रुपया हमार बच गया। 37 रुपया? ठीक है, आपकी धान लाए तो ले लिहो। नहीं, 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 भी नहीं, भी नहीं। का भी नहीं, भी नहीं? वो 2 किलो ले तो कहूँ फिर कम हो जाई। अरे, अबकी कम ला रहे हैं? अरे, 3.5 किलो ला रहे हो। हाँ, तो इतना सामान ले नहीं जाए। वो 400 ग्राम कम है रहा। ले लियो। हाँ, जाओ, ले जाओ। लिख दिया था। हाँ, लिख दियो। आज अबकी धान पैदा होई तब दिया। बस, ये 6 महीने पहले ना। तो धनवा तो दे के ले जाए का? तो धनवा दिए लाए का? गेहूँ, 1 महीना बाद गेहूँ हो जाए। गेहूँ नहीं बेचे। दे जाए। हाँ, दे जा, दे जा। जैसे मनमनिया को दे जा, दे जा तो रामे जी। तो कुछ कहा था? नहीं, कुछ नहीं, खाली तारीफ कर देता। अरे हाँ हो सेठ बाबू। हाँ, हाँ, बताओ, बताओ, का है भैया? अरे बाबू, देखा, हमें चाहे धान हो, चाहे चाउर हो, दे दे दो। ये धान मिला बाटे। हाँ। कितना चाहिए? अरे चाहत रहा बाबू, 50 किलो ले ली धनवा। तो इतना बाटे, ले चलो कुटाओ, लड़के उनके खियाओ दियाओ जी तब तक। कितना बा वो धनवा? 2 किलो हुए ना। तो 2 किलो कौने मशीन में कुटाई मर? अरे वो दे, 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 पुड़िया में पियर ध्यान जुड़ता है। बकबकाई के 2 किलो चाउर तो निकल आए, आखिर खाबो कि ना खाबो? ले अरे चलो। खाए के बा बाबू। चलो, चलो लड़के खियाओ, संझा का फिर ले जाओ, संझा दिन भर तौले रहा। तो का भाव देबो? ये हाँ। 28 रुपया किलो। हाँ? 28 रुपया। बड़े साहब भाई, 22 रुपया में खरीदा था तू। कहाँ देखे हो तू? अरे हप्तू, अरे पंचम। तू नहीं ले लियो होते हो। सुने रहे ना। हम ले वाली 4 पैसा कमाम नहीं। तू नहीं ले लियो होते हो। अरे तो यस ना आगे मुँह तो। अब काम होती थे। चलो 1 रुपया कम कर दी थे। अरे ना, ये आओ, तनका कम, उतर आओ नीचे, उतर आओ। 25.5 दे दो। नहीं बाबू, ऐसा ना करो। तो, और का? लाओ, तौल दियो, लाओ। हाँ, तो वो है, कहो। हिसाब से लगा लो बाबू। अब 25.5 से कम ना दिया हम। और सुनी था तुम डंडियो मारत हो। कई मर गया, देखो तो गिरत बाटे डाँड़ी, महँगाई वाला है। देखा जान लो। महँगाई वाला है, डाँड़ी गिर गया। हाँ। हाँ। राम है राम, दो हो गए, देखो। अरे यार, रुको, पहले सोच करो। हाँ, और पलाई पकड़ो। पलाई तो पकड़े ही। नहीं, नहीं, और पलाई पकड़ो। अरे यार, क्या तौल जाई मतलब? ए, लाओ, हम हो तौले आई, तरकारी बेचे आई। या हम यार। हाँ। अच्छा, धरो, कल आओ, ये, दो हो गया रहा। या का भाई बा? अरे, वहाँ एक भाई बा। हाँ, कहत रहे हो कि जौन है, राम है, राम है। धरो। धरो। धरो, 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 जल्दी चढ़ाओ, होई गया, होई गया, होई गया, पूर होई गया, देखो, देखो, पूर होई गया, पूर होई गया, ज्यादा है कुछ। लियो, लियो। ना, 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 ना। अरे, लियो झट से, अरे, लियो खा कि मने, नहीं, नहीं, कान का करते हैं। बेईमानी करते हैं। और का कर समझ में? हेलो, ये मेरे तो हर दुकान नहीं चली होली। हेलो, ना ज्यादा दे दी, चले जाओ, लड़कन का खवाओ, ले जाओ, लो, हम नहीं छोड़ा, रह दो, लो, ले जाओ, लड़कन का खवाओ, है ना, अब पैबो ना है हमारे यहाँ से बढ़िया कहूँ। अरे तू इतना बढ़िया बनिया है ना। वो ज्यादा दे देन कि नहीं? चलो, ले जाओ। लो, पैसा लो। पैसवा कितना दे दी बाबू? हाँ, 25 गुना 50 और एक 51 रुपया लाओ। 25.5 का भाव जोड़े। तो यार कम बोल बकाओ यार, का बात दे? अरे 100 ग्राम ज्यादा नहीं दे दी, हाँ? 100 ग्राम का वो पैसा अच्छा, लाओ, 50 से जो, लाओ, चलो। हाँ यार, तुम यार। लड़के खियाओ, ले जा, तो तब दे दिया ना, नहीं तो दे ना, चलो। हेलो। जय हो, जय हो, जय हो। सवेरे सवेरे मिला तो। हाँ। हाँ, 1.5 किलो हो भाई, 1.5 किलो। जाओ, चलो, जाओ, जाओ बच्चा, अरे जाओ। बाबू, जाओ, चल जाओ। भाई।